तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, सब्सक्राइब करे के ना भूला जाए। एक दिन बाबा तोहर बेटी चली जइहैं, सुना होई अंगना तोहार हो, सुना होई अंगना तोहार हो। तोहरा साथे चली, तोहरा गोदी में बा खेलली, तोहरा साथे चली, तोहरा गोदी में बा खेलली, कैसे भूली बिटिया तोहारी हो, कैसे भूली बिटिया तोहारी हो। अरे हे दखिनहा बच्ची हे, नाई जान पाई बाटे हो, कलिया जौन नचिया देखे जावा जात रहा, तो भूतवा अपने सबके चुरैलिया मिली भतार काटी, और बड़की जिज्जी पिछवा लुका के छुप गए रही। और आज जिज्जी तोहे हम काव बताई, बड़की जिज्जी जवन मेर उठाए के पटकी ही निरहू भैया का ना कि तमाशा, और गिरी एक बैग भट गनी बेहोश हो गई। चल तू जिज्जी चलो देखा जाए का भय का, हम तुरंते दौड़ी दौड़ी हम तोहरे लगाए, कहें तीनों जनी अपने सब गवा गए रहा, और के जान का ना आई बाटे। अरे मोरे मैया रे, सही में कहत बाटे ललकी, मोटका जिज्जी बेहोश बाटी। अब का होई दादा, गाँव जवार वाले अगर जान गइन कि तीनों जनी गए रही तो हमरे लोग का जीना हराम कर दिहे एकदम से ना। चलो लइके चला जाए कौनो ओझी गुनिया के लगे और चल के देखावा खवा दे, जिज्जी ठीक हो फटाक से। निरहू भैया के चोट वोट तो नहीं लागे बहिनी? अरे जिज्जी तुमसे का बताई हम, चोट वोट तो नहीं लाग बाटे, लेकिन तो उन्हें पटके के बाद निरहू भैया उठे वह सरपट्टा भागी ना है कि नजर नहीं आवत बाटे कहूँ, उन्हें हेरत बन गाँव जवार वाले मिलते नहीं है। और मोटका जिज्जी वहीं खटिया पड़ी बाटी, कलुआ बेचारा रोत बाटे वहीं। अरे मोरे राम रे, अब लियो ई दिक्कत दे गई। अब अपना ही सबका लइके चले गई बच्ची, चला जैसे बढ़िया जल्दी जल्दी लाओ चला जाए और फटाक से नहीं कहूँ लइके चला जाए कौनी ओर, नहीं तो अब्बे औरो कहूँ कुछ नीच नीच हो जाए तो बड़ा दिक्कत होई कुल, बड़ा बवाल होई, गाँव जवार में बड़ा बदनामी होई कुल। लेकिन जिज्जी सबसे मुश्किल वाली बात तो ई बाटे, हम गुरऊ भैया देखेन, गुरऊ भैया नहीं बाटे घरा और ना तो बनवरिया भैया बाटे, खाली खाली मटकना पहुंची बाटी, वहीं कलुआ लोग चुप रही, कलुआ चुपान बाटे। और चलो अपने तो जनी चला जाए, अपने ही सबका लइके चले पड़ी और क्यों मर्दी मर्दा नहीं बाटे गाँव में, ये सब दे बाटे कहानी कहाँ, समझियो? चलो फटाक से नहीं। अरे मोरे रमवा, मोरे मैया, अरे मैया, अब का होई दादा, कवन होई, कैसे का होई, जिज्जी बेहोश पड़ी बाटी। अब केहू हइयो नाई बाटे, लड़की हो देखना ही बुझरो, पता नाई कान कहाँ रह गई, आए नाई सकत बाटी। अब बूढ़ा पता नाई कान का खेत में कान का बनावे गए बाटी, वहीं आई नाई। जा रे कलुआ, बाहर लेके आ, दौड़ कहिया आवे। अरे ई मोरे जिज्जी का होई गए दादा, अब का होई? साथे रहत रही, बोलत रही, बतुआत रही, कुल करत रही साथे, अब का होई ददई, कैसे बीती हमार टैमिया? बेहोश पड़ी ही दीदी। हे मटकना बच्ची, कुछ करो, कुछ करो, उठाओ हमरे मोटका बच्ची कहिया। अच्छा देखो, ई रोए गाए बिलबिलाए नाई काम चली, ठीक बाटे? चुपचाप उठाओ फटाक से, लेके ना लादो बान्हो कोनो मेर से ना, और लेके चलो कोनो ओझा गुनिया के लगे। हमें लागत है ना लगारी लाग बाटे, नहीं तो हमें निरहू भैया का पटक ना बहुत उठाए कहिया, जौन मेर उठाए पटकी बाटे, हमसे ललका बतावत रही, ठीक बाटे? कोनो ओझा गुनिया के लेके चलो इन्हें, इनके लगारी लाग बाटे। अरे तो लेकिन हाँ बच्ची, जब ऐसन बात बाटे, लगारे वार लाग बाटे, तो जिज्जी के बूढ़े के यहाँ कुछ आवत जात है, ऊपरा सुनित बाटे, कौनो उघड़ उघड़ आवत है, तो वो नहीं ना आए के देख लिए, का करे कौनो बाहर भीतर से ना ओझा गुनिया वाला वो पैसा कौड़ी ली दुनिया भर के, का मतलब निकले वाला बाटे, कलुआ के भेजन बाटे, हम कि जा बुला लाओ बूढ़ा के इनके, और गए बाबू बुला के लेके उते हो, बस तुरंते उते होइए तो नहीं देख लिए अपन। अरे मटकना बच्ची, तू जनते बाटी कि बड़की जिज्जी का बूढ़ा कौन मेर का बाटी, महा खतरनाक बूढ़ा बाटी। अब्बे जान पाई कि मोटका जिज्जी बेहोश होई गई बाटी, तो निहाई एकदम से ना खुशी मचाई, गाँव जवार में कूदी एकदम से ना। लेकिन तो वैसे ना कहा लायक बाटे, हम तो कहत रहन कहूँ औरे लेके चलो, वही ठीक रही। ए दखिनहा जिज्जी, हम तो कहत रहन मना मटकिना जिज्जी सही कहत बाटी, कौनो मेर से बूढ़ा का मनाए जनाए कहिया आपन लाव कराए ले रहे नहीं सना, नहीं तो इतना मोट बाटी, इतना वजन बाटी, कैसे लाज भान के लगे लगी अपने सब मेहरारू जाती। अच्छा तो ठीक बा, ऐसन बात बा, तोरहू सके मतिया यह बाटे कि ओनही आइ देखे तो ठीक है, ओनही आइ देखे। अच्छा लेकिन मटकना बच्ची, तू तो यहीं रही, कैसे कैसे का भय बाटे, कवन मेर भय बाटे, कुछ बतैबू? हमहू पूरा बतिया सही जान नाई पाए बाटन, गाँव जवार के लड़के हमसे बतावे लागे तब हम जान पाए हैं। अरे अब तुमसे हम का बताई जिज्जी लोग, तुमसे का बताई? एक बैग जौन में दतवा दतवा किटकिटाए के पीसती, निरहू भैया का उठाई एकदम मुड़वा के ऊपर उठाए गम आदमी फेंकी, कहाँ गए कौनी वर्गी कौनो पता ही नहीं बाटे। गाँव जवार वाले हेरत है, मिलते नहीं हो, जौन मेरे गिरी है भड़ाम दनी एक बैग बेहोश होई के कि तुमसे का बताई हम। आइन पानी वानी छीटा उटा मारे लागे एकदम से, लेकिन तो उठते नहीं बाटी, दांत वार एकदम बैठ गए इनके। और निरहुआ बाहर बिलबिलात है, रोवत गावत है, यार हम परेशान अकेले करी तो करी काओ। निहायत विपत्ति आए के गिर परा बड़का जिज्जी के ऊपर। बताओ, हंसत खेलत रही, आपन सबसे बोलत बतुआत रही, न कौनो केहू से न कुछ न कुछ। पता नहीं कौन हैजवा काटी, लाइक कराए दे, कुछ कह दे इनके ऊपर, बताओ। ए नाई जनतू ललिका, कीड़ा पड़ी है, कीड़ा ओकरे मुंह में, जवनी दहिजर पुतवा के ही सया, हरामीन दलिद्दरीन एकदम से ना, कहूँ बैठी रही हुई, उनका पैठारी नहीं लागत रहा, वही खुशी देख कौन से नहीं रह जात हुई। अरे मटकना बच्ची, जल्दी कर दे थोड़े के, पता नहीं कान कान के बुढ़िया रह गए बाटे, कलुआ कहाँ रह गए, कब गए बुलावे, कितना देर हो गए वहीं आई नहीं, काव करे लाग बाटी, बड़ी कौनो दूसर बूढ़ होत, अगर तो ओकरे पतोहे की में भय होत, सुन पाए होत ना, तो बोली दौड़ी। दौरी दौरी चली आवत, लेकिन ई इतने खराब बूढ़ मिली बा ने, इतनी खराब बूढ़ मिली बा कि का बताओ, ओकर कौनो जवाब नाहीं बाटे। अरे बच्ची, गलती बूढ़े के नाहीं बाटे खाली, काल बूढ़ा चली गई खदरा महिया, वो दूर बाटे, कलुआ पहुंचा होई, वहाँ से कहे होइहैं तो घुटरे घुटरे आवत होइहैं, साइकिलियो पर नाहीं बैठ दी कलुआ के कि बैठ जाई, डर के मारा उनका एकदम से वैसे छाती फाटत है, तो पैदल आवत होइहैं टुकड़े टुकड़े एकदम से ना। कसम से बताई दो मटकिना, हमसे देख नाहीं जात बा दीदी कही है कि देख नाहीं जात बा, हमरे अखियाँ का एकदम से ना आंसू झलकत बा, लेकिन हम कौनो विधि अपन हंसिया रोके बाटी, जान पायू। अब्बा अगर से रोए वजह कहूँ तो और थोड़े का हमारा तबीयत खराब होई जाए तो निहायत बवाल होई। अरे वह का देखत बाटे, बूढ़ा आए तो गई, आए तो गई, अब की साइकिलिया बैठ के पता नहीं कैसे चली आई हो। कौन मियर, हम तो आज तक नहीं देखे, नहीं साइकिल बैठन, निरहू साइकिल नहीं बैठी है। तो बताओ ये कलुआ साइकिल कौन मियर बैठ गए बाटी, हमें लागत है बुढ़िया के मुहाई लागे बाटी, सुनी है तो तुरंते भागी भागी चल दी वहाँ से। अरे कौन बताओ मटकना बच्ची, अपन झगड़ा झंझट तो सबके घर में हुआ करत है, बोल फटकार तो सबके घर में लाग रहा था, लेकिन तो एक दुई परिवार कैसे रहा था, उनके अंदर प्यार का रहा था, सब थोड़ी जान पावत। सब सुने होइहैं विपत्ति आए बा हमरे घर पे, तो चली होइहैं भागी भागी वहाँ से। हाँ हो, सही कहत बाटी, सही कहत ही दखिनहा बच्ची। अरे, अरे, का भा, का भई मोटकी, का भई? बेहोश पड़ी बाटे एकदम से ना खटिया लेडी। आए, का भा, कुछ बताई बोले, कौनो भीड़ लगाए खड़ी बाटे खाली खाल मिली? अरे बूढ़ा अम्मा, अब का बताई, बड़की जिज्जी के लागत है हमें लगहरा वहरी लाग गए, जौन में रधवा किटकिटाए कहिया निरहू भैया का उठा के फेंकी है, निरहू भैया कौनी ओर के कौनो पता नहीं बाटे, गिरी घमदनी बेहोश हो गई। देखो कुछ देखती का भय बाटे। अच्छा तो मटकनी है, चलते बाहर चल, फटाक से नहीं हमें अपन करामात दिखावा दे, चल हटते यहाँ से तो। ये कलकत्ता कई काली माई, दिवारिया बाबा, बरम बाबा, आओ बाबा, मनाओ बाबा, काव लगा है मोटकी के, हमार मंत्र से छुड़ाओ बाबा, बताओ बाबा, हमें बताओ। अरे सुनो, जान नहीं पाए बाटे, या गए रही, कहूँ जात रही, रतिया में घूमे टहरे कौनी ओर। एन्हे लाग है वो चुरैलिया, जौन गाँव के बाहर में रहती बंगला किनारे में, वो चुरैलिया पकड़े बयन है। और धरे बा हुम के बातें तो पड़ी नहीं बाटी है। आई गई तू, आई गई। तू हमार कुछ उखाड़ सपार नहीं पैबू, ठीक है? चुप मार के चली जाओ यहाँ से। इतने तोहार खैरियत है नहीं, तुम अपने पे आई गए ना, तो तोहे लाई डूबा बब्बा है। एक बात का तुम्हारा ध्यान रख लियो, नहीं चली जाओ चुप मार के तुम। अरे हे, तोहर हमसे अकड़, हमसे अकड़ तो अच्छे अच्छे जने का चूर होई गयो, तू हमसे अकड़ दिखावे चली होए। अब्बे 2 मिनट में तोहर ना, अब्बे हम तोहे अंग भंग कइ देबे। नहीं चुप मार के हियाँ तू एकर दहिया छोड़ के चली जाओ। इतने में तोहर खैरियत बाटे, नहीं तो अब्बे तुम्हें पता लाग जाई कि तोहर कैसे पाला पड़ा है। बताओ बच्ची, जिज्जी का होई गे दादा, कौन मेर बोलत चलत बाटी? अब का बताई, उनके दुखा हमसे देखा नाहीं जात बाटे। अरे ललकिया बच्ची, तुमसे का बताई, हमरे ऊपर का बीतत बा, एकदम से पाथर गिर पड़ा है, पाथर। जिज्जी के ई मेर हालत देख के। हम तो भगवान भगवती माई से मनाई बा कि जल्दी जल्दी दीदी के ठीक कर दियो, पहले जैसी हुई जाए बस, और कुछ नहीं चाहित बाटे हम। ये देखा, हम्मे ज्यादा अकड़ ना दिखायो तू, ठीक बाटे? नहीं भाई, तू हम्मे जनते नहीं हम के होई, हमार कहाँ तक औकात है, हम काव कह सकी, तब भाई तू जान नहीं सकत हो, वहाँ तक तू सोच नहीं सकत हो। आपन खैरियत चाहत हो तो चुप मार के सब जनी चली जाओ, इतने में भलाई है। और एका हम लइके जाब अपने सथवा, लइके जाब तो लइके जाब। अरे बहुत तहर नौटंकी होई गे बाटे, बहुत तू नौटंकी करे बाटी, लइके जाबू तू, केका लइके जाबू? हमार पतुआ वहू, ठीक बा? हमरे ऊपर काव सवारी है, तू जानत ही हू अच्छी तरीका से, ठीक है? तो इतने में तहार भलाई है कि एकर दहिया छोड़ के चली जाओ तू, नहीं तो अब्बे ना तोहे हम बताई देबे कि कहाँ तक तहार पहुँच बाटे, कहाँ तक तहार पहुँच नहीं है। ए, चलो, चलो, बहुत तोहरे जैसन हम देखेन। छोड़ दियो, छोड़ दियो तू एका, नहीं तो वहीं तोहरे ऊपर खाली लतवे रखे बाटी हम ना। अगर जो अब्बे आपन तंत्र मंत्र उपयोग करे लागब हम ना, तू घर के रहबू ना घाट के, जौन टहरल्ला मारत ही बंगलवा किनरवा किनरवा ना, तहर टहरल्ला मारा कुल छूट जाई और तू नामो निशान तहर मिट जाई, हो जाबू दुनिया से तू खत्म। छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, हम जाइत बाटन, हम जाइत बाटन का शरीर छोड़ के। अब कब्बो ना आई तोहरे घर परिवार वालन के ऊपर नजर कब्बो नहीं डालब हम। छोड़ दियो अम्मा, हम जान गेन तू के हुआ बस। अरे का बात बाटे, सब बड़ा भीड़ उड़ लगाए बाटे, कोनो कुछ प्रोग्राम बाटे का हमरे घरा? हम तो सोई रहन बड़ी देर से ना, दहिया हिया बहुत बुरा पिरात बा, टूटत बा एकदम से ना, का बताई, एकदम से चली डॉक्टर के यहाँ दवाई पहले लेके आई। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लाग कमेंट करके बतावा जाए और सब्सक्राइब करे के ना भूला जाए। नीचे रेड कलर का बटन ओका दबाए ले जाओ, ओकरे बगल में घंटी भी है, ओका प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल सके और वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।